कुचुर कुचुर आँख करे, बाल भइल झउआ, बलम हो ले अवता तेल गमकउआ, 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 बलम हो। तोहरे फुहरपन पे सोर पूरा गउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ। का होत रे? वीडियो बनत है। हैं? वीडियो। बिटिहनी बनत है का? नहीं। लवंडी बनत है? नहीं। हैं? नहीं। जवन तमाचा मारब ने, 6 महीने तक चक्कर आए। लाज शरम घोर पी गए का रे? हाँ। हैं? नहीं, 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 नहीं। सुधरबे ने? हाँ, सुधरब, सुधरब। हैं? यहाँ ते वीडियो बनाए खड़ी हुई, खड़ी हुई वीडियो बनाते थे अपने सामने देख। का भाई? अरे का भाई, आन्हर है का? बेगवा से खड़ा हो, देखा था न कि ओकर मेहररुआ वीडियो बनावत है, देखावत है। का भाई? का भाई? हैं? का भाई? नहीं। अरे तुमसे तो एकदम हम तंग आई है। तू हमार दिमाग चाट जात हो, बेरोक बेर हमार दिमागवा जैसे जौन खोखा भयावत है। और सुन, हे कुल जल्दी से बटोर, बटोर एके जौन हउआ, हम चलते खेते में जोन्हरी गोड़े। और आधा घंटा बाद तुरंत पानी लेके आओ, घाम बहुत तेज बा। आइबे कि नहीं? हाँ। आ जाबे ने? हाँ। पक्का? हाँ। हराम चल। का खड़ी हो देखा था, जल्दी से कुल झाड़ू बहारू कर। वीडियो बनाए रही है। चले भाई, हम काम धाम करी, नहीं तो हमें जिए न देंगे। तो भैंसिया ठीक रहा ना रे? भैंसिया ठीक ही रही, लेकिन ओकर छिमिया चुचकी रही। अच्छा, और कौन दिक्कत ना रहा ना? पोछी में लकवा मार दे, और का दिक्कत रहा? अरे जीजा, पालागी। ए, खुश रहा, खुश, एकदम बनी रहा। और तो ई घमवा में तू का करत है? अरे, एका छोड़ा, चला पहले आराम से पानी दाना करा। हमरो गोड़ रखा। अरे जी। अरे, राज, इनसे छोट है हम। अच्छा, चल, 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 पानी पिया, आवा, आवा। अब तैके हम हर के उजड्डे जिन करा कर कतौ चला कर। हे सड़वाइन। का? एहनिया बहुत आउसे। और तू नहीं पेड़वा के नीचवा बैठी। अच्छा, चल, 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 चल। उधर बैठा। आवा। अरे का करे, तू परेशान था, हम बाहर ही नहीं रुका, हम अरे बैठे, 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 हम पानी लेके आते हैं। बैठा का खड़ा है चोंगा है? अरे कहाँ जात है? अब तू बैठ, तू आवा, आवा बैठा। पानी लेके आते हैं ना। अरे तोहई देखे के बाद भूख पियास वैसे ही हेराई जात है। आवा बैठा, चला। पियास नहीं लगवा? झूठा ही परेशान बाहू ना। पियास नहीं लगवा? तोहई देखे के बाद भूख पियास का कुल मिट जात है। अच्छा बताया ना कैसे इधर आया है? बस ऐसे ही आए रहे तोरे बगलिया। अच्छा। तो हम कहे अभी बगल ही आई है, अब हाँ तोहसे न मिलब। नहीं, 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 बहुत अच्छा करे ना आप। कोहे यार, ई तोहार सड़ुआइन है। हाँ, ई हमार सड़ुआइन है, छोटकी सड़ुआइन। लेकिन एक नंबर का। और बताओ सड़ुआइन। और ठीक बाटे, आप बैठम, पानी लेके आई। अरे बैठ, तू झूठा ही परेशान बा। पियास नहीं लागबा? अरे पियास का बात करत हो? पियास इतनी जोर लाग रहा है, इतनी जोर लाग रहा है ना, लेकिन तोहई देखे पियसिया सार मिटाई है। अच्छा। भगवान जाने, जना पियसिया लागा ही नहीं। अच्छा, ये बताओ, कैसे इधर आया है? यहीं आए रहे तोहरे पड़ोसवा। हाँ। तो हम कहे, "चली भाई, सड़ुआइन से मिल ली।" नहीं, बहुत अच्छा किया है। अब यहाँ नहीं सुनतू, तो गुस्सातू का तू देखा, जीजा ही बगल से आए, चला गए और हमारे दुआरे पाँचों मिनट भी नहीं है। और नहीं तो, वो तो हम तुरंते के जान ला हंगामा खड़ा कर देती अगर ना होता तो। हम जानत रहे तू गुस्सा भी एकदम चला आए। नहीं, बहुत अच्छा किया है, हाँ। अच्छा, ये बतावा, का? कहाँ गए वो? वो गहन जोन्हरी गोड़े खेते में। माने घर ही बाटे न। का कहा जीजा? अरे कुछ ना, कुछ ना। और बतावा। और ठीक बाटे तब। लेकिन एक बात है सड़ुआइन। का? देखत है एकदम दुबरान जात हो तू। हाँ, दुबरान जात है। खात पियत बाटे जब दानवा लागत का करबे? कैसे खात हो? लगा तो ध्यान उआन ना देते हैं तोहार। नहीं देते। हाँ? का ध्यान देते हैं? ध्यान देते हैं तू ऐसे रह तू। कहे हरामजादी का आधा घंटा में पानी लेके आओ। पियास के मारा गटई हमार सूख गए हरामखोर। अरे, फेर आई गए हो। अरे, ई सरवा महालतखोर साढ़ू बा। अब भगवान पता ना केतना एके फुर्सतिया देहे हैं। मेहरारू बतावा उहाँ फूली पड़ी बा, अउर सरवा इहाँ आइके मजा मारत। आज अइसन करब बच्चा ना कि तू दोबारा हमरे घरे अइबे न। रुका घोड़ा के सार बताइब तोहे हम। का मुस्कियात है तैं? बताई, तू दुनो जने सड़क बतियात रहने, हमें बहुत मजा आवत हवे, जाने। तो ये कमई मजा ले। मने शांति से बैठा रहा। अच्छा सड़ुआइन, का जीजा? एक बात कही तुमसे। कहा? अब बुरा न मानत कही। जीजा के बात बुरा मनबई। बताई ना। का? तू हमरे मेहरारू से ना कुछ ज्यादा ही सुंदर लागत। हाँ, ज्यादा ही सुंदर। दीदी कितनी सुंदर है। तोहरे आगे वो का है? हैं? बात तो है। जितना तू सुंदर बाहू, उतना नहीं भाई, सुंदर है ये। अरे, इधर नहीं चाहिए। बैठ, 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 बैठ। बैठो, बैठो। जवन तमाचा मारब है, मुर्गी के नाईं नाच के तुरंत गिर जाबे। तो का चुप, हरामजादी। करे, तैके पानी लिया अब कह रहे हैं ना? हैं? लिया है पानी है? झाड़ू लगावे के। झाड़ू लगावे कहे रे, झाड़ू लगाओ, लगाओ, तो आइए साढ़ू भिड़ जाओ। हैं? भुलाई जाओ पानी। भाग, जो पानी लिया। जो, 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 ला खजी ना बाहर जाओ। भाग, जो पानी लिया। और साढ़ू भाई? एकदम मजा ही मजा साढ़ू भाई। मजा ही मजा बा? एकदम मजा बा। हाँ भाई, जहाँ सढ़ुआइन रहे, तो वहाँ मजा मजा तो रहबे करे। ले सढ़ुआइन के रहत बिना मजा रहे साढ़ू भाई। लेकिन एक बात बा साढ़ू भाई। हाँ साढ़ू भाई। दुनिया के पहला आदमी तू है कि जवन 1 परसेंट तोहरे ऊपर टेंशन ना। तनिको टेंशन ना ले साढ़ू भाई। मेहरारू तोहार फुली बप्ता भई घरे, लेकिन तू जो है घूम रहा है, सढ़ुआइन से मजा मार रहा है ना। अब का करी साढ़ू भाई, हैं? तो कैसे चले? गोड़े कहीं चले और कैसे चले? हाँ? हाँ। हम तो कहीं गाड़ी से चले। तैके मना करी थे, कतौ रहा कर पिंगल सिंगल जिन बोला कर। कौने काम चला साढ़ू भाई? बस आए रही बगलिया। तब हम कहे त ऐसे मिला चली सढ़ुआइन से, अभी परसों ही आए रहे भैंस देखा है। हाँ। हाँ? परसों ही आए रहे, सोचे जौन हम मिले चली सढ़ुआइन से। हाँ। हाँ साढ़ू, देखा, अगर नहीं आए तो बिहान तो वहीं का बन, बताओ, पड़ोसे आए चला नहीं, गया। नहीं, जरूरी है भाई साहब, पड़ोसे आए है तो मतलब हमारे घरे आए है। एकदम, हम यही जानी साढ़ू भाई, हमरे साढ़ू भाई के नहीं क्यों ना हुए, हाँ? हाँ, जब पड़ोसे भाई आए ही ना पहुँचे अब, हाँ, तो साढ़ू भाई देखा कहीं आए नहीं। बिल्कुल, बिल्कुल सही। तब आए तो देखे तू नाहीं रहे, तब सढ़ुआइन ही रही ना अपन हाल। सढ़ुआइन रही, हाल चाल होई लाग। हाँ। हाँ। बहुत, बहुत अच्छी बात है। के हो? हमरे कक्का के लड़किया है ने। हैं? हाँ। हमें दलाल लागा सर। ई का बोलत है? नहीं। इधर ये करते चूटी बाटे। का रे? चूटी रहा था भाई। हाँ? इहे भैंसिया बताए रहा ना। अच्छा। हाँ, तू है कि हमके चल दिखाओ कहाँ बा। तो साढ़ू भाई, भैंसी के तोहे कौन जरूरी आएगी? भैंसी का बताई भाई, अब पूछते ही है। हम कहे कि तोरे सढ़ुआइन जनते ही है। हाँ, फूली है। हाँ, फूली है, मतलब कि हमके आज बिहान भई है। हाँ, तब एक भैंस वैंस लई देब, हाँ, बिहान एक नान का गदेला होए, हाँ, तो ओकरे अपन दूधे सूधे के होई जाए। आए का पियहू भरे के न दे पाई ही? के? इनकर मेहरारू और के? का बोलत है? का बोली? हैं? जौन बोले को बताओ तहीं, वही बोली। बताओ कुछ। नहीं बोला। ना, ई सब बात ना है ना। तो भैंसिया पटी? हाँ, भैंसी पटी है। हैं? आज जाबो न करे। ना, आज काल ढाला लेके आए, हम ले जाब। हैं? काल ढाला लेके आए। हाँ भाई, आज कहाँ से जाए? बिहान फिर सढ़ुआइन से मिले यही भाई, करबे भाई। हाँ। भैंसिया लेके। अब देखा साढ़ू भाई, गलत जिन, बुरा जिन माने। ना, ना, अरे साढ़ू भाई, हाँ। का करे, हम बुरा मानी गजब। अब यही बगल ही आए, बगल नहीं आए 10 मिनट बीत। कहा बा देखा, यहीं आके चला जाते ना, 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 जरूरी है भाई, बगले आवा, सढ़ुआइन से न मिला, हो ही ना सके। माला एक दिन तू ना बोलबा, लेकिन सढ़ुआइन भाई बिहाने फोन कई के लगे अपने बहनिया से कहा है, हाँ? सही बात। भाई, जेकर ऐसन सढ़ुआइन रहिन, रही, उ तो मिले बदे अइबे करे। और का भाई, देखा, मिले बदे ता आई पड़े ना। तो कैसे तोहार मैडम बाटी? बाइन ठीक ठाक, तो वह हम ई कहत रहे कि कल हियाँ भैंसिया आने आइत और सोचत रहे पिछुआ भैंसिया लाद लेत। अगवा नहीं लाद लेते। हाँ, हम तो वही सोचे रहे साढ़ू भाई कि अगवा इन्हें बैठा, इनके बगली हमहू बैठ ले आइत। और आज बिहान वाली बात हुए, पता नहीं टाइम मिले कि नहीं मिले। अरे जहीं जो है थाम देही। हाँ। हाँ। जाबे। जाबे? हाँ? हाँ। बड़ा बड़ा बार मुँह आए हैं, जाबे। हैं? तो कहो साढ़ू भाई। हाँ साढ़ू भाई। तो क्लियर ना है भाई, कब तक होए? हाँ भाई, सब बतावत है ना, आज बिहान मतलब कि ऐसे ऐसे डाकत था। लेकिन एक बात बा भाई साहब, माने पड़े, 1 परसेंट तोहरे चिंता ना है। मेहरारू पता नहीं भाई, आज बिहान भा बा कि पिरात बा कि नाहीं पिरात बा, तू दोनों घूमि रहा सढ़ुआइन। अरे, का देखत? कुछ नहीं। हैं? कुछ नहीं। सढ़ुआइनी से मजा ले रहा है भाई साहब। अब कहा करबा भाई, अब यही तनके आइ जाइत इनके लगा ना। जियरा अनमान हो। जियरा आन एकदम दुख तकलीफ ये कुल भुलाइ जात है। एक नाते आए थे 10 मिनट पे अपन। नहीं सर, हाँ। जरूरी, एकदम जरूरी है। तब हम ही कहत रहे, तब कह देता तैयार होइ जातिन तो कल यहाँ अपन गड़िया पे बैठा चलतिन। जाबे? हैं? हाँ। जाबे? ऐसे काहे पूछा था? ना जाए के मन बा का? अरे, हम कुछ कहे हैं? तब ऐसे काहे पूछा था? ऐसे का पूछबो उनकरी? हैं? अरे भाई जा, तोहार जीजा हन, तोहार बहिन हन, जा जौनो थाम्हा, लटकी हन लेके। ए, जाबू तबे तो होए उनकरे, नहीं तो होए कहाँ? अब एक बात और, जाबू तो भाई सौरी बरही लिपबू पोतबू जौनो तोहरो मना कूद रहा बा, कब पहुँची? हाँ। हैं? तब साढ़ू भाई। हाँ साढ़ू भाई। आज तोहार गाड़ी आए न ढाला। ना। हैं? अगर कहा त हम आजे ही मंगा दी ना, का दिक्कत बा? मने सढ़ुआइन तैयार होइ गइन, गड़िया तोहार आ जाए। अरे, सढ़ुआइन से बढ़ के गड़िया बा, गड़िया तो वहाँ कहीं चली आवे। चला ठीक बा भाई, अब ओनहु इंतजार करत होई, कब जो ओनहु आवे हमार बहिन। हाँ साढ़ू भाई, ई बात सही कहा। ठीक बा भाई, लिया जब तैयार है ना जाए, अरे, हम रुकते हैं। तोहरी की नाई के साढ़ू भाई। हाँ, साढ़ू रहा तोहरी की नाई भैया। हाँ, बतावा, एक ही आखिर कहे, पूरा मजबूरी हमार समझ और सढ़ुआ ही रहा तोहरी की नाई। एकदम सही भैया। सही ने? एकदम सही। तोहरे की नाई साढ़ू भाई साहब, ये दुनिया में केहू नहीं माने के पड़े। और नहीं तो का, अनोखे जीजा हैं। जाने, कसम खाए का थे तोहरे की नाई साढ़ू, ये दुनिया में न होई। रहू के न चाहे भाई, देखा, हमरी तोहरी ने जौन बात व्यवहार बा सढ़ुआइन हमार सबके, उ देखा और केहू साढ़ू बा नाई भाई। तो कब जाबा लेकिन नहीं? आजे छुट्टी दे दे तो आजे ले जाई। आजे अगर कहा समय तो गड़िया में बोलाए दिए, निकल दिया, बड़ी टाइम बा भाई। गड़िया घरे खाऊ का? हाँ। हाँ, घरे समझा हुआ, वो में कौनो दिक्कत नाई। वो तो एक आकर फोन किए, बेचारा तुरंत तैयार हो जाता। इतना का पूछताछ करते हैं? जाए तो बटबे क्यों चाहे आज? अरे रोकत ना है गजगजा जिन। मार कूद गया उ जो ना छुट्टी दे दे जाए बदे ते। का करे, ओके बेचारे के ना तो भड़कत रहा। भैंसिया तो जौन हो बिहान ले जाबे, तो आज कैसे जाबे ले, आइबे जाबे ले जाबे? तो उनसे बतियाए। पैसवा दे दो उन्हें, पैसवा कितना टाइम लागे? पैसा गाड़ी लेते हैं, गाड़ी से पैसवा। नहीं, हमार का मतलब भैंसिया जौन हो बिहान ले जाबे ने। अगर इनके संग भैंसिया हम ले जाए, कहा थे भैंसिया बिहान जे अगर सड़ुआइन तैयार होते हैं, भैंसिया छिनार आजे ही चली चले ना, का दिक्कत बा? अच्छा, अच्छा, तो भाई लिया जा। एक जा, जा हो जा। हम्मर देखा साढ़ू भाई, हम्मर एको परसेंट टेंशन ना है भाई। देखा जानता काहे के? काहे से कम जानता ही है कि अबे जइहीं जौन है अपने बहनी के थाम है। तब भाई हमारा जौन है कल फोन आ गया ना, फोन आए, एक मैडम फोन करे समझ लगे, कहा कि आ जाओ जो है 24 घंटे की नौकरी है और मेरे साथ साथ रहना है, मेरी गाड़ी चलाना है, 24 घंटे मेरे साथ रहना है। अब जान लग 20,000 रुपया महीना दे। कौन मैडम फोन कर रही, कहाँ से? गई भैंस पानी में। अरे मैडम बम्बई से फोन कर रही हो, कहाँ से? आ तू जाबा? अरे जाब ने? नहीं। अरे तू जात हऊ अपने जीजा के यहाँ जा, जौन रहा। हम ना जीजा के यहाँ। हे सुनो, पहले सुना। नहीं, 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 सुन। इनकर किस्मत इतनी बढ़िया, बताओ, इन्हें नौकरी मिल गई 24 घंटा बम्बई में। बतावा। नहीं, नहीं, हमें नौकरी 24 घंटा वो मैडम के साथ है। चुप, चुप रह। ए जीजा, उठा, आप जा, हम ना जाबे। तू ना चलबू का? नहीं, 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 नहीं। अरे गड़िया मंगाए, ओकर का होए, गड़िया के? देखा साढ़ू भाई, हम भाई देखा, हम छुट्टी दे दे, अब जाए तो मऊ मुंबई लेके चला, मऊ चल भाई। अरे तो मुंबई चली जाबू तो अपने तोहरे बहिनी के थाम है। ए, ठीक है, देखा, हमें माफ कर दे, देखा सड़ुआइन, तू नहीं चाह रहा, जब एकदम पसीना छूटत समझा। अब पसीना छूटे चाहे जौन हम गोड़ धरत है। साढ़ू भाई देखा, हमार कौनो गलती ना हो भाई साहब। अबे न तू जाए। चुप रहा था, बीच में बोल देता है। आप सब जा, ठीक ना, हम आए नहीं पावे। देखा सड़ुआइन, करेजा में जान ला तू एकदम अरे गोली मारत हौ। गोली लागत है, हमार पूरा घर उजड़ गया जान। चला यार, क्या काम नहीं, चला तू चला। जान ला में बहुते तकलीफ हो सड़ुआइन। माफ करा जीजा, जा। चला। तोरे तकलीफ के चक्कर में हम अपन घर न उजाड़। एकदम ए, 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 अरे चली जो तोर बहन। नहीं, काहे ना शांत रह। नहीं जीजा, जा। साढ़ू, एकदम सोच विचार ला भाई। अरे साढ़ू भाई देखा, हमार कौनो गलती ना हो भाई साहब। चुप रहा। हम तो छुट्टी दे, हम ना जाए तो के क्यों का करे? जीजा माफ कर जा। गोड़ जिन धरा सड़ुआइन, देख ले तोहरा हम। अरे का देख ले, हमार घर उजरा जाता है। घर उजरा जाता है, अरे कमाई धमाई जात रहे ना। अरे कमाई करिए, वो मैडम हरामजादी बोलाए बाटे, का भरोसा बाटे, तोका का मालूम? मतलब खाली तोहार उसे मीठ मीठ खाली बतिये है, समझ गए हम। ए, निकले रहे घर बन जाए भाई, चला तू। समझ गए सड़ुआइन, तोरे रहे घर बन जाए भाई साहब, चला। एक बात बा भाई साहब, मेहरारू सब बात बर्दाश्त कैले ही, लेकिन सौतिन वाली बात कतई न बर्दाश्त कर पाई। तनखी से खाली कहे जौन मैडम फोन करी रही, जाए के बम्बई 24 घंटा की ड्यूटी करे के। इनकरे तो आग लग गई, सोचिन गायब। मैडमवा पटाए ले हमरे आदमी के, हम कौनो घूरे घाटे के न होबे। जीजा इनकर भालो है। ला फोन करा। कैसन तू बरबरात रहा कैसे? का बरबरात है? अब के फोन लगाई? मैडम में फोन लगावा, तू भतार काटी फोन लगावा, और कौनो भरोसा नहीं तो कब कौन मैडम? कौनो मैडम ना, वैसे बहकावत रहे हम। तू बहकावत रहे नहीं, तू फोन लगावा, झूठ बोल। अरे कसम भगवान के, हम तैके खाली बहकावत रहे वैसे, वैसे खाली मजा ले, खाली तोरे बहनोई के नाती, जौन तोर जीजा लतखोर जीजा रहन, नेचर क हरामखोर। हम जानत है कि तै सही है, लेकिन ऊ नाई सही बा। ले पकड़, ना जा बम्बई। ऐसे झूठ जिन बोला करा हमसे। बनियाउरी जाबे? नहीं। हैं? ना जाबे ने? पक्का? लेकिन तू जिन जाया ना। कतौ जाबे। हम किसान है, घरे रहा। जा, चाय बना के लिया, जा। जा। अरे ना जा, जा। पक्का ना? पक्का जा।